हाँ डार्लिंग, कहाँ हो? हाँ, हम तो घरहिन प हएन। फोन करेन ना, हम कहन देखी ऐसे आए रहे कि नहीं आए रहे हमरे गाँव में कहते। काहे, आज अपने कॉलेज नहीं हो का? नहीं, नहीं, आज हमार कॉलेज में कौनो कामे नहीं ना। तो फिर, अरे यार, मिले के बहुत मन करत रहा। तो एक काम करो ना, फिर जौन है काम तो कौनो नहीं रहा है, मार्केट आवे के बहाने हम आए रहे तुमसे मिले फिर। अच्छा ठीक, आए जाओ, मेन रोड पर आए जाओ, मेन रोड पर से हम तुमका फिर बैठाए ले आवे गाड़ी पर। अच्छा ठीक है, आए रहे हम तैयार होई के। बच्ची हो! अरे दादा, दादा, हमार भौजी कहाँ से आई गए? का है भौजी? बच्ची लियो, खाना खाई लियो, तो फिर जाओ, कॉलेज वॉलेज ना जइहो का आज? अरे भौजी, जाए के तो रहा है हमका, थोड़ा काम रहा है, मार्केटो जाए के है, तो थोड़े ना हुआ तो भैया पैसा वैसा दे गए हुए तो 1000-500 दे दियो। बहिनी, तोहरे भैया हमका एको रुपया नहीं दिन आजकल में, यहाँ जो पहिले से धरे उठाए रहे, सब साग सब्जी मंगाई डारा, होई गए खत्म। अब आज सागो सब्जी नहीं रही है, जौन है कि हरदी नमक आलू डाल के है, तहरी की तरह बनाई दीना, खाई लियो। चलो अच्छा, लाओ खाना खाई ले, तुम्हरे लगे कबो पैसा रहा थी? जब जनतू है हमार नंद कॉलेज जात है, खर्चा खराबा का जरूरी है, तो पैसा कौड़ी नहीं धर सकतू अपने लगे मांग के? अरे तो बहिनी, तुमहिन अपने भैया से मांग लीन करो ना, सबेरे ड्यूटी जाए से पहिले पहिले मांग लीन कर अपने भैया से कि भैया हमका पैसा दे दिया, हम का मांगी, डायरेक्ट अपने भैया से मांगो ना। हाँ, हाँ, अब तो कहबे करी हो, जब खुद का अब शॉपिंग करे के हुआ तो फिर मांग लिया हो, नंद खातिन कहाँ मांगी हो। ला अच्छा खाना खाई। हाँ लियो बहिनी, खाई लियो, हमहू जाई जाए काम धंधा करे। ला जल्दी जल्दी खाए ले, खाए के मिल आई जा अपने नरेंद्र से। बच्ची पानी धरा लोटिया में, लाई ली, हम जाई जाए बासन मांजाई। अरे लाई ले आवे भौजी, इतना फिकर ना करो हमारी। जब देखो जब इता और पीछे पड़ी रहती हो। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, हो अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। पहिले पहिले जब गईली ससुरवा, पहिले पहिले जब गईली ससुरवा, ओ का बताई सखिया, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावै, का बताई सखिया, सासु कोरवा में बैठावै, का बताई सखिया। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। अरे यार मुस्कान, का बताई, तुमका बिना एक्कौ दिन देखे हमका चैन नहीं परत है। समझ लिया, हम ट्रैक्टर लई जाई थे चलावै, त समझ लिया बस यहाँ है तुम्हारी याद आवा करत है। अच्छा, ती ध्यान से चलावा करो, ट्रैक्टर वैक्टर लई जात, हमार ज्यादा ध्यान ना करा करो। हाँ। टेंशन न लियो यार डार्लिंग, हमार एक्सीडेंट ना होई, तुम्हार सबके दुआ रही। ये चांद सा रोशन चेहरा, बालों का रंग सुनहरा, ये नीली सी झीली आंखें, आंखों का रंग सुनहरा। तारीफ करूं क्या उसकी, जिसने तुझे बनाया। अच्छा, अच्छा, बस, बस, ज्यादा तारीफ ना करो। सच में यार, बहुत खूबसूरत लगतू है। वो नीली सी झीली आंखें, वो पिंक पिंक गुलाबी होंठ, ये जुल्फे जुल्फे नए नए बाल, बहुत सुंदर लगतू है। बस जल्दी से थोड़ा बहुत रुपया इकट्ठा करके ट्रैक्टर वैक्टर चलाई थे बस, तुमका जौन है तुमसे बियाह कर लई, बस लइके चली अपने घर में रही चले, बहुत मिलना मिलाना होइगा। सच में यार मुस्कान डार्लिंग, हमसे बियाह करिहो ना? अरे यार, बियाह न करे ख्वाते तो ऐसन मिलित मिलाई तुमसे, ऐसन प्यार करी तत्ता, बियाह तो कराइन का है। तो बस ठीक है, थोड़े दिन का वो इंतजार करो। हाँ, हाँ, तुम 10 साल कहिहो तो हम 10 साल बैठी रहबे, कौनो टेंशन थोड़े है। अरे यार, तुम तो बैठी रहे, लेकिन तुम्हें घर वाले, अब यह है ना कि भाई तुम्हारा जौन है कि मइके वाले जौन है, तुम्हारे मतलब सब कहूँ अमीर हैं, हम है ना बे थोड़ा गरीब, कुछ करित धरित है नहीं ना, ट्रैक्टर चलावे लागे ना, हमरे पीछे से कौनो सपोर्ट नहीं ना, बैकग्राउंड उतना अच्छा नहीं ना, तो धीरा धीरा इकट्ठा होई भाई पैसा। और जब तक हमरे लगे कुछ इकट्ठा ना होई जाई, जब तक तुम्हारे भैया भौजी और मनबे कहाँ करिहें, घरो दुआर तो नहीं बनवा पाए ना भाई। यही तो कही तो हम इंतजार कर लिया भाई, कमाए कमाए के जल्दी से घर दुआर बनवाए लियो अच्छे से, तो फिर शादी ब्याह के बात करा जाई। हाँ, फिर वही बात भैया से बताई दिया तो तुम्हें घरे यहीं तुमसे सबसे मिले ब्याह का, ऐसे कैसे हम भेज दे, यह तो बात है, तुम्हारा घरो दुआर नहीं बना, एक ठे कुरिया रखी तुम्हारी। लेकिन बात यह कुरिया कौनो बात नहीं, हम तो तुमसे बहुत प्यार प्रेम करीत है। हम तो कुरिया में रहे के तैयार हैं, लेकिन हमार भैया भाभी ना मनिहैं, उनका अच्छा खानदान चाहिए। यही लिए तो हम अबे तक का कहेन नहीं भाई। फिर तो बियाह हो जाए, फिर टेंशन नहीं ना। 10 लाख हमरे नाम तो हमें पापा करिन भाई, रिटायरमेंट का पैसा मिला रहा तो 10 लाख हमें नाम जमा कर दिहिन है। भैया भाभी और बियाह करिहैं, वह 10 लाख मा से थोड़े लिया है, बाकी भैया के नाम जमा कर दिहिन है। हाँ, हाँ, वो तो बतायो रहा एक बार। खैर, हमसे पैसा कौड़िन से कौनो तुम्हरे मतलब नहीं, हम तो तुमसे सच्चा प्यार करित है। चलो अच्छा ठीक है, अच्छी बात है। अब जौन है कि टाइम हुआ तो हमका चले दियो, नहीं ज्यादा टाइम होइ जाई फिर भौजी बहिन फोन करे लगिहैं। अच्छा चलो ठीक है, फिर कहीं मिलना मिलाना होई। अब काल ना हम मिल पउबे, परसों कॉलेज जाबे तो फिर मिले, ट्रैक्टर लेके आए वही कहते। अच्छा अच्छा, चलो ठीक है फिर। बाय, सी यू। ये चांद सा रोशन चेहरा, बालों का रंग सुनहरा, ये नीली सी झीली आंखें, आंखों का रंग सुनहरा। तारीफ करूं क्या उसकी, जिसने तुझे बनाया। पानी वानी पिया बहिन जी, बस हमारे नंदावती हुई है बच्ची हमें। हाँ, फोन करे ना बहिन। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं, पानी पी लिया बहिन जी, बस एक बार देख ले लड़की कइहाँ, त तसल्ली मिल जाए। अरे अम्मा, वो जब तक पूछ ले, कई दर्जा पढ़े हैं, काम धंधा आवत कि नहीं, सब पूछ ले। अच्छा, तो बहिनी, कॉलेज वालेज पास कर लिहिस, कई दर्जा पढ़े हैं? हमार बहिन जी अब के बीए सेकेंड ईयर मा है। बस ये हम सोचते ही रहन कि फाइनल होत होत बियाह कहूँ मिल जाते अच्छा घर घरान तो कर देते, हमहू पंचे छुट्टी पाइत, काहे कि बहिन जी अब सास ससुर है नहीं, सारी जिम्मेदारी हमरे पंचन के माथे है, भाई हमारा अकेल नंद है, लेकिन बस ढूंढित रहन अच्छा खानदान कहूँ मिल जाए तो। अब आप लोग आए हो, बात बन जाए तो बनाई लीन जाई भाई। तुम बहन जी कहूँ पूरे गांव समाज में पता लगाई लियो, हमरे गांव में जाए के, हाँ, कौनो तुम जौन है कि कौनो मतलब कमी न पइहो, सब चीज से हम पंचे भरे जरे हैं। हाँ बहिन जी, तो पता लगावे जाई भाई, ठोकी बजाए के बियाह करा जात, अब बिना ठोकी बजाए के बियाह थोड़े करा जाई। भौजी, ए भौजी। अरे आइ गई बच्ची, तुमहिन का इंतजार ही करित रहन। ई सब कौन रिश्तेदार आही भौजी, काहे खातिर फोन करे रहे? ए देखो बहन जी, यहाँ आए हमार बहिनीवा, देखे लियो। बहन जी, यहाँ आए हमार नंदा जौन है कि। हे नंदा रानी, जौन पूछे बढ़िया अच्छे से बताई दिहो, जतनी पढ़ाई लिखाई करियो, जौन काम धंधा आवत है, सब कुछ बताई दिहो। हाँ, तुमका देखे आई हमें, हाँ, फलाने गाँव से। का? अरे भौजी, एक बार तो हमसे बताई देतू, हमसे पूछब जरूरी नहीं समझे, जौन है कि सीधा देखवही कराई दिहो। अरे तो का भा नंदा रानी, बियाहवा तो करइन का है, अच्छा घर दुआर है, और क्या लड़िका है, खेती पाती है, अच्छा खानदान है, भगता मनई है, हाँ, तो पढ़ा लिखा है, का दिक्कत है? करे तो परबई करती कहूँ कहूँ है ढूंढ के। बहन जी, यही हमारी नंद जो पूछे जाचे को पूछी जाचे दिया। अरे दादा, दादा, अब का बताई अपने भौजी भैया से, हम तो नरेंद्र से प्रेम करित है, इनके साथे कसक हम बियाह कइ लेई। लेकिन अबहीं नरेंद्र के पास ना घर दुआर बना ना कुछ है, तो हमार भैया भौजी मनबो तो ना करिहैं। हमरे डेरो लागत, ऐसे हम बताई नहीं सकित है। अरे बिटिया घबराओ ना, पहिले पहिले सबका ही बीते हाथ है। बिटिया देखो जैसे घबरात है। अरे कौनो बात नहीं समधिनी, थोड़ा हाँ तो अचानक देखो आइ गए तो रोवाई छूटता ही है। हाँ बताओ भैया, भाई अपन घर से बाहर कबो नहीं गई बिटिया, अपन भौजी भैया छोड़ के, तो फिर अफसोस तो होत है कि हाँ हम चली जाबे। अउ बिटिया खाना दाना रोटी दाना सब बनावे आवत ही? हाँ सब कुछ आवत है। चलो पढ़ाई वढ़ाई तो तुम्हें भैया बताइन दीन, अब पूछे पछारे कौन जरूरत, सीधा डायरेक्ट बियाहे का डेट वेट निखरवाए कि हमका लड़की पसंद है, हम बियाह करे के तैयार हैं। तो बिटिया से पूछ लिया जा लड़का हमारा पसंद है कि नहीं। बताओ बहिनीवा, लड़िका पसंद है? हमका पंचन का तो भाई पसंद है, इतनी देर से 1 घंटा से बातचीत सब कई लीना है। हाँ भैया, जब आप लोगन का पसंद है तो हमहू पसंद है। और का हुआ आप लोगन से बढ़ के हम हन? हमका पूरा भरोसा रहा है कि हमार बहिनीवा यहाँ जवाब दई। हमरे पंचन के ऊपर पूरा भरोसा करत हमार बहिनीवा। हम पंचे अपनी बहिन खातिर कौनो गलत रिश्ता थोड़े ढूंढबई। तब भाई समधिनी आपसे बनी गई, हमें नंद कहिया आपका बेटा पसंद है, हमें नंदोई जी बनी गए। अब आगे बात बढ़ाई जाए, अपन बियाह तय करो। हे भगवान, हम कुछ बताई नहीं पाए रहन, मारे डेरन के का होई। हे भगवान, अब तो हम बियाह कई लीना, अब नरेंद्र से बतौबो नहीं बन, अपने फोन करत होइहैं, फोन स्विच ऑफ करे हवै ना। अरे अम्मा, आओ दुलहिन आए कि तुम्हार पतोह परछावा आए। अरे वाह, राजू का दुलहिन बड़ी सुंदर ही हो। अउ का हमार भौजी अति सुंदर है, पूरे टोला मोहल्ला में केहू नहीं हमारी भौजी के तरह। जान लिहा दखिनहा भौजी। हाँ, हाँ, बच्ची समझ गए, देख ली ना, बड़ी सुंदर है वो। हे बच्ची, दुलहिनिया रोवावत अपने मइके की यादी मा। अरे तो रोई ना, भौजी माँ सबका छोड़ के आई अकेली अपने घर के, अपने भैया का अकेली बहिनी। अरे पतोहिया ना रो, तोहका हियाँ कौनो दुख तकलीफ थोड़े है। चलो अच्छा गावा जा, अपनी दुलहिन का परछन कई लई। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परिछन कौनी करी सासु सुहागिन, परछी लियो हो सासु धीरे धीरे। चल दुलहिनिया, चल अंदर चल, भीतरे बैठ, चला आराम कइ ले, चला। आज 15 रोज होइ गई, कहि दई कि इनसे कि बहिनीवा का अपने आनि लाव जा चौथी। अरे कहाँ गए हो? का अम्मा, कइके बोलावत है? अरे बिटिया, तोहरे बाप का बोलाइत है, कहाँ गए देखे है? अरे बूढ़ा काकी के दुआरे बैठ बोला लाई जाए। जा बिटिया, बोला ला जा, कहि दियो, अरे बुआ का लाई आवे, आज चौथी 15 रोज होइ गई, आनि लावे जाए। ओए ओए हमारी बुआ आई, ओए ओए हमार फूफा आई। हाँ बुआ आई, फूफा आई भाई। का या मलकिन? अरे आई गयो, चलो हम बिटिया का पठौते रहन कि जा बोला ला जा अपने पापा का। ए पापा, बुआ का आनि लाव जाए? अरे बहिनीवा का नहीं जाए का है, कई रोज भई समधिन से बातचीत कइ लिए, वैसे बिना बातचीत करे कैसे चले जावा जाए? अरे बातचीत कइ लीन जाई, तैयारी बना, सर सामान सट्टा पहली जइहा तो लावे के परी धोती साड़ी, चौर ओर तो कुटाए रखे हैं, जौन है कि सास कहिया सामान वामान दिए का चाही, फल फरूद ले आओ, मिठाई ले आओ। अरे उ तो खैर रस्तावो मइहाँ सब मिल जाई, पहिले बात तो कइ लियो, पठइहैं कि कुछ दिन बाद ही पठइहैं। चल अच्छा फोन मिलाई हम फिर, घंटीवा तो जाए लागी। कहिका बच्ची के लगे मिलावत है? अरे अउ का, अपने बच्ची के लगे मिलउबे, कहि दे अब अपनी सास से बात कराओ। हेलो, हाँ बच्ची, का होइ रहा? नमस्ते भौजी, अउ सब ठीक है? हाँ बच्ची, हियाँ बढ़िया है। कहाँ गई तुम्हारी सास, बात कराओ। सास से बात करई? अच्छा देखो, जाइत है दुआरे बैठी। लियो सासू मम्मी, हमें भौजी से बात कर लियो। हेलो, हाँ समधिनी नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते, अउ का हाल चाल है? हाल चाल तो सब ठीक है बहिनी, बस यही खातिर फोन करेन है कि बच्ची का मई पठइहा, चौथी उथी आनि लइ जाए इनके भैया। अरे अब अउबे भई हैं, मैं तो रहइ दियो महीना खाड़, वही के बाद चौथी उथी आने अबे ना आनो। तिनी के यहाँ काम धंधा होई रहा, खेते पाते में कटवाही होई रही, अबे दिक्कत ये रोटी दाना बनावे कइहाँ। अच्छा अच्छा, जस तुम्हार विचार हुए, नाही कौनो जोर जबरदस्ती नहीं भाई, अब तुम्हारे घर के होई गई हैं, तो ससुरे पहिले नैहर तो बाद में है, हम कहा पूछ लई। ए बुआ, आई हो? अरे चुप रहो ना बिटिया, बात तो करे दिया। अच्छा अच्छा समधिन, चलो ठीक है, फिर कौनो बात है नहीं ने, बच्ची से बात कराई दियो। हेलो, हाँ बच्ची, हम आने खातिर फोन करा रहे, तो सास तो तुम्हारी मना कर रही, फिर आओ महीना खान बाद ही तुम्हें भैया अइहैं फिर चौथी आने। अच्छा अच्छा भौजी ठीक है, लेकिन चले अइहैं एक महीना बाद, बहुत याद आवत सबके। हमार भतीजी कहाँ है? यही ठई तो है। ए बुआ, ए बुआ, फूफा कहाँ? फूफा कह दे लेके आवे ना तुमका। हाँ बिटिया, हम जरूर अउबे, जरूर जल्दी अउबे, ठीक है? ठीक है, हमारी खातिन चॉकलेट ले आयो बुआ। हाँ हाँ ठीक है, चॉकलेट लेके अउबे तुम्हारी खातिन। चलो फिर ये बच्ची रखी तो फिर आई। हाँ भौजी ठीक है, नमस्ते। चलो भौजी से तो हमारे बात होई गई है। अब जौन है कि नरेंद्र से अपने बात कइ लई। अबे कहू हइयो नहीं घर मा, सास चली गई खेते, हमारे मनसवो चले गए ड्यूटी पर, ससुरो चले गए खेते, नंदो चली गई, अपन धान वान सब जने काटे, यही बीच में मौका है, बातचीत अच्छे से होइ जाई। अरे नरेंद्र, तुम हियाँ हमारे ससुरिया में हियाँ, हियाँ कैसे आइ गयो? कैसे आइ गएन का मतलब? एड्रेस तो हमका पता ही है मुस्कान, हमका पता नहीं जब बतायो तो कौने गाँव तुम्हार बियाह शादी भवा तो आइ गएन। ई बताओ यार, कैसे तुम बियाह कइ लिहो हमका बिना बताए? आए, एको बार बताओ जरूरी नहीं समझो। आखिर हम्मा कौन कमी रही? कहेन ना है कि थोड़े दिन इंतजार करो। आए, ट्रैक्टर चलाइत है, बस थोड़ा बहुत पैसा इकट्ठा होइ जाए, फिर तुम्हरे साथे हम बियाह कइ लियाबे, लेकिन नहीं मानियो। का करी नरेंद्र, हम बड़ी मजबूर रहेन। हमारे डरन के अपने भैया भौजी का कुछ नहीं बता पाएन। अगर हम बताई तो वैसे तुम्हारे हियाँ बियाह न करती, घर दुआर तुम्हारा बना नहीं रहा, कैसे कर देती, हमका पता रही। ऊंचा खानदान सब ढूंढत रहे, न करती बियाह। हमका माफ कइ दिया नरेंद्र, हमका माफ कइ दिया। अच्छा अच्छा ठीक, उठो न, रोवे की जरूरत नहीं, उठो बैठ के बातचीत करी फिर। लेकिन यार कम से कम एक बार हमका बताई देतू, बिना बताए इतना शादी बियाह कइ लिहो। आए, हम तुमसे कितना प्यार करीत है, तुम हमसे करतू, ऐसे कैसे शादी कइ लिहो? हम तुमहू से रिश्ता बनाए के रखब, हम तुम्हें बिना न रह पाउबे। तुमका पता है 15 दिन हमें बियाहे क होइ गई, कैसे हम काटेन हमइन जानित है तुम्हारे बगैर। हम तुम्हारे बिना न रह पाउबे। तो ठीक है, हमारे बिना ना रह पाइहो तो शादी करो चले हमारे साथी। शादी? कैसे, कैसे, कहाँ चली शादी कर लई चले? गांव समाज में, रिश्तेदार में, सबके सामने, सबके नजरन में तो शादी होइ चुकी हमार हियाँ। अब तुम्हारे साथे कैसे कर लई शादी? तो ठीक है, फिर नहीं शादी करे तो हम जाए रहेन हमेशा हमेशा के लिए। आज की बाद ही हम कबो तुमका अपन शक्ल ना दिखौबे, ठीक है? और समझ जाबे कि तुम हमसे प्यार व्यार नहीं करतू, प्यार का झूठा नाटक करियो। नहीं, भी तो ना बोला, हम तुमसे सच्चा प्यार करी थे, हम शादी करे के लिए तुमसे तैयार हैं। बताओ कहाँ चले के, कोर्ट मैरिज करे के है ना? कोर्ट में अगर कोर्ट मैरिज कर लिया हो तो हमका तुमका कऊ नहीं अलग कर सकत। पक्का एकदम प्रमाण है कि तुम हमारी पत्नी आहिउ। हम करे के लिए बिल्कुल तैयार हैं, तुमसे आखिर प्यार करी थे। कौनो बात नहीं, हियाँ बियाह होई गवा तो होई जाए दियो, लेकिन हम तुमहू से बहुत प्यार करी थे। हाँ, हाँ, हम शादी करे के लिए तैयार हैं और तुम्हें साथे रहे के लिए तैयार हैं, हियाँ से भाग चलब। अच्छा सुनो, बाकी बात फोन पर होइहै, हियाँ अगर कऊ सुन ले, देख ले तो बवाल खड़ा हो जाए। अब तुम हियाँ से जाओ नरेंद्र, नहीं केहू देख ले, जल्दी हियाँ से जाओ। तुमसे शादी करे के लिए हम तैयार हैं, तुमसे बहुत प्यार करी थे, तुमका प्रूफ चाहिए ना? तुमसे शादी करे के लिए तैयार हैं, तुम्हें साथ रहे के लिए तैयार हैं। अरे बाप रे बाप, ई हमारी दुलहिन के जानव आशिक आए का? कबो बताइन नहीं इनके बारे मा। ई का कहती हैं? अबहिन हमार बियाह भए 15 दिन नहीं भई, अब इनके आशिक इनसे मिले हियाँ आए गवा, इनके इतनी हिम्मत परि गई। अब बताओ, दूसर शादी बियाह करे के लिए तैयार हैं, लेकिन ई हम हुए न द्याब। गांव समाज के सामने हम अपन बेइज्जती थोड़े करावे का है। अब मुस्कान से, हम अपनी दुलहिन से बहुत प्यार करे लागेन है, हमका बहुत ही पसंद है, एक्कै नजर में यहाँ प्यार होई गा रहा है। हम अपनी दुलहिन का नहीं हम जाए दे, कहूँ ना जाए द्याब, हम छोड़ ही नहीं सकित। तो चलो ठीक है फिर, इतनी समय काल जौन है हम बाइक लइके हियाँ यही गाँव आए जाबे, तुम्हरे घर के दरवाजे, जब सब जने चले जइहें तो खेते वेते फोन कर दियो, बैठा के लइके चलबे कोर्ट में, यहाँ फटाफट शादी कर लेब तुमसे। हाँ ठीक है नरेंद्र, लेकिन अब हियाँ से जाओ, नहीं केहू आई जाई। कहाँ का जइहैं? अरे बाप रे बाप, ई त मुस्कान का आदमी आए आ गवा जाना। अरे बाप रे बाप, अब का होई? हमरे घर मा केहू नहीं, हमारी अम्मा चली गई खेते, बहिनिया बाप सब जने खेते चले गए, हमरे पंचन के पाछे ई गुल खिलावा जा रहा है। अपने आशिक का बोलायो है, शादी करा चाहतु है। जब तुमका अपने आशिक के साथे रहे के रहा, बियाह करे के रहा, तो पहिलेन काहे नहीं कर लिहो रहा है? हमार जिंदगी बर्बाद करे खातिर नहीं आई रहा है। लेकिन हम अतनी आसानी से अब छोड़ब ना, काहे कि हमहू तुमसे बहुत प्यार करित है अब। और कानूनी तौर पर हमारी पत्नी आही, गांव समाज के सामने तुमसे हमार शादी भई, हमरे घर के बेइज्जती ना होई, हैं? तुम अपने आशिक के साथे बियाह कर लिया हो तो हमरे महतारी बाप का नाक कटी, हमार खानदान का नाक कटी जाई। देखे तो कैसे बियाह करतू जाए के। अबे साले, ये तो मुस्काने बताई हैं। ओए, जबान संभार के बात करो, हम इनके पति हैं, समझ गए? तुम्हारी हिम्मत कैसे हुई हमरे घरे आवे का? मुस्कान, मुस्कान, हम तुम्हरे बिना रहि ना पउबे, तुम इनकी बातन मा ना आयो। नरेंद्र, हमहू तुम्हरे बिना ना रहि पउबे, हमहू बहुत प्यार करी थे तुमसे। मुस्कान, बस कल चलो शादी कर लिए चले, बस हम तुम साथे रहवा जाए, हम तुम्हरे बिना एको पल ना रहि पउबे। ई सब हमरे आगे का होई रहा सब, आए? शरम नहीं आई रही तुम लोग के? हटो, चलो हमरे घर से भागो, नहीं अबहिन पुलिस का बुलाए लेब हम। हे राजू जी, आप हमारे पति आए हम जानी थे, लेकिन इनहू हमें सच्चा प्यार, पहिला प्यार आही, हमें आशिक आही। हम इनके साथे बियाह जरूर करब। अब तो तुम सब चीज सच्चाई जानिन गयो, कौनो बात नहीं ना, इन्हन के साथे हमका बियाह कर लिए दियो। अरे यार, कैसे बात कर रही तुम, पागल वागल हो का? अरे यार मुस्कान, हम तुमसे बहुत प्यार करी, तुम हमारी पत्नी आई हो। जरा आँखें खोलो, देखो, अब तुम्हार शादी होई गए है। कौनो बात नहीं, पहले प्यार करतू रही, फिर भी हम तुमका एक्सेप्ट करे के लिए तैयार हैं। तुम हमारी पत्नी आई हो, गांव समाज की नजर मा तुम हमारी बीवी बनी हो। अगर तुम यह बीच के काम करी हो तो तुम्हें भैयो भाभी के बेइज्जती होई, हमारी बेइज्जती होई, हमारे घर वालन के बेइज्जती होई, तुम्हारी बदनामी होई। ई सब काम ना करो, गलत काम है यार। हमहू तुमसे बहुत प्यार करी थे। पहली नजर मा जब हमार तुम्हार देखवही भय रहा, तबहिन से हम तुमका पसंद करी थे। तुमका हम खोवा नहीं चाहित, तुमका हम छोड़ा नहीं चाहित। जब तुम इतना सब कुछ समझते हो, तो बस यह समझ लियो ना कि कौनो बात नहीं, का दुई जने नहीं हमार पति बन सकत ही। इनहुन कहिया शादी करे, हमका परमिशन दे दियो, इनहुन से रहबे तुम्हें घर मा, इनके घर मा ना रहबे, तुम्हें घर मा रहबे। अरे यार मुस्कान, ई तुमसे प्यार नहीं करत है नरेंद्र, ई तुम समझे काहे नहीं तैयार? अगर ई सच्चा प्यार करे होती तो तुम्हें शादीशुदा जिंदगी में दखल अंदाजी हियाँ ना करे होती, समझ जाती कि अब उनके शादी होई गए है। ई प्यार व्यार नहीं करत, समझे कोशिश करो तुम। नाही, हमें नरेंद्र कहीं भी इतना कहो, हमें नरेंद्र हमसे सच्चा प्यार करत ही, तबहिन तो आज ढूंढत ढूंढत हमें ससुराल तक पहुँची आए हैं। अरे यार डार्लिंग मुस्कान, तुम तो जनतुए हम कत्ता प्यार करी तुमसे, बस शादी ये खातिर नहीं तुम्हें घर वालन से कहि पाएन, जौन हमरे लगी कुछ रहा नहीं घर द्वार बना। हम बहुत प्यार करी थे मुस्कान यार तुमसे, हम तुम्हें बिना नहीं रह सकी थे। नरेंद्र, हम समझी थे, समझे कोशिश करो, हमका बात करे दियो। अरे यार मुस्कान, अगर ये आदमी सच्चा प्यार करत होते तो तुम्हें निजी जिंदगी में यहाँ तुम्हें खुशियाँ छीने ना आए जाते, समझे कोशिश करो। बस राजू जी, बस तुमसे जिंदगी में हम कुछ ना मंगबे, हमका कुछ ना चाहिए, बस इनसे शादी करे के परमिशन दे दियो बस। अरे यार मुस्कान, तुम समझो, अगर तुम शादी कर लिहो कानूनी तौर पर, कोर्ट मैरिज कर लिहो, तो तुमका जौन है कि हम नहीं रोक सकित। फिर तो कबो ई केस करके जौन है जबरदस्ती तुमका लई जा सकत ही, हियाँ न रही पइहो तुम, समझे कोशिश करो। अरे काहे न रही पउबे, ई तो हमरे मन मर्जी का है ना, हम हिये रहबे। नरेंद्र, शादी तो हम कर रहे हैं ना, लेकिन हम अपने पति के साथे रहबे, तुमसे बस कबो कबार मिल लियावा करबे। ठीक है, कौनो बात नहीं, कम से कम ई तो रही कि आप हमारी जीवन साथी बनी हो। देख लिहो ना, हमारे नरेंद्र बहुत आसानी से मान ही गए हैं। अरे यार, समझे कोशिश करो, वो मान नहीं गए, वो लालची आदमी है, तुम समझ नहीं रहे हो। जैसे वो शादी कर लिया है, जैसे तुमका यहाँ कानूनी तौर पर रहे न दिया है, लई जइहैं, काहे कि उनका पूरा अधिकार है। लेकिन हम तुमका छोड़ा नहीं चाहित, हम बदनामी नहीं करावा चाहित अपने घर दुआर के, तुम्हें भैया भाभी के, अपन सबके। तुम काहे नहीं सोच रहे हो अपने बदनामी के बारे में? ई वह चीज का सोच रहे, अगर ई तुम्हें बदनामी के बारे में सोचे तो काहे जौन है, काहे ए बित का काम ही करें? ई तुम्हार बदनामी से इनका कोई मतलब नहीं ना। बस तुम्हें दौलत से प्यार है, तुम समझ नहीं रहे हो। जौन तुम्हारे महतारी बाप जौन है पैसा दइगे 10 लाख रुपया, बस उससे इनका प्यार हमका पता है। अरे यार, कैसे बात कर रहे हो, आए? मानित कि तुम उनके पति हो, लेकिन ऐसे इल्जाम नहीं लगाई सकत हो, समझ गए हो? दौलत से प्यार नहीं ना, दौलत से प्यार होते ना तो अब का शादी पहले न कर चुके होइत, कोर्ट मैरिज कर चुके होइत। हमका अपनी मुस्कान से प्यार है। मुस्कान, हे मुस्कान। देखो राजू जी, ऐसे इल्जाम ना लगा, हमारे नरेंद्र बहुत साफ सुथरा, बहुत अच्छे इंसान है। दौलत से प्यार होते ना, बहुत पहले हम लोग शादी भाग के कर सकित रहन, लेकिन ऐसा कुछ नहीं करेन। इज्जत बेइज्जती की ना उनका ख्याल है। अच्छा ठीक है, जब यह तुम्हें नहीं समझ में आए रहा तो तुम पहले फैसला लिए, कौनो फैसला लिए पहले अपने भैया भाभी के यहाँ चलो, चलो उनसे पूछो, चले का करे के चाहिए तुमका अपने जिंदगी के बारे में, आगे का सोचे का, उनसे पूछ के तब फैसला लियो। वे जौन कहिहैं सही रास्ता बतइहैं, हम कुछ नहीं कह सकी, समझावत समझावत परेशान होइ गए। ठीक है, देखो हम अपने भौजी के लगे फोन लगाई थे। फोन लगावे कौन जरूर, डायरेक्ट चलो ना, वे मना थोड़े करिहैं। अच्छा चलो ठीक है फिर। नरेंद्र, तुम टेंशन ना लियो, तुम चलो हमरे साथ, आज फैसला होइन के रही। का दुई आदमी नहीं रह सकत ही? ऐ, उनसे शादी जरूर करेन, उनके लगे रहबे, घर गिरस्ती संभरबे, जब नहीं कबो कबो तुमहू मिले चले आवा करे हमरे घर पर। चलो हमरे साथे चलो हमरे मइके। चलो यार डार्लिंग, चलो, जौन तुम्हें भौजी कहिहैं, भैया कहिहैं, हमका स्वीकार है, उनहू हमें प्यार का समझिहैं। अरे तोहू ले आना, खाई ले आया साथे बैठ के। अरे नहीं लाडली का पापा, तुम खाओ बैठ के, अब हम खाई ले, अब हमका निक थोड़े लागत। मान लियो बीच में यहाँ कुछ लिए का पड़ जाए तो फिर जूठा नूठा खाना होइ जात, का आए पड़े। अच्छा तो ठीक है। अरे ई नंद नंदोई आइगा बिना बताए। का भवा नंदोई जी? ई तीन तीन जने, समझ में कुछ आई नहीं रही कहानी। का भवा, सब जने रोआवा थी? का भवा पाहुन, सब ठीक ठाक त भाई? हमार बहिन कौनो गलती करिस ही? का बताई भैया जी, अपनी बहिन से पूछो सब कुछ। ई जौन वैसी बगलिया में खड़े हैं, तुम्हारी बहिन के बगल में यहाँ वही तुम्हारे बहिन का आशिक आही, उनका जौन है पहिला प्यार, हम इनके दुल्हा आहिन, और तुम्हारी बहिन ना शादी करा चाहती उनसे। अब बताओ यह सिचुएशन में का कीन जाए? बहुत समझाए रहे तुम्हारी बहिनी का, लेकिन उनके समझ में नहीं आए रहा। भैया भौजी हमका माफ कर दियो, तुमका बियाह से पहले हम बतावा नहीं न, बताए नहीं पाएन मारे डरन के, लेकिन हम अपने आशिक के साथे भी शादी करा चाहित, वे हमसे बहुत प्यार करत ही। का रे, आय? तुम्हें समझ में नहीं आवत है? हमारी बहिनी के जब बियाह होइगा, अरे चलो पहले कौनो बात नहीं न, अपन मिले जुलो होइए, लेकिन अब हमारी बहिन का बियाह होइगा तो हमारी बहिन के निजी जिंदगी में यहाँ खिलवाड़ करे गए हो, आय? हे भैया, हम बहुत प्यार करी थे तुम्हारी बहिन से, अपनी मुस्कान से। हई जा गड़ाऊ, प्यार नहीं तो स्यार करत हौ, हैं? कब शादी बियाह के अपने महतारी बाप का लइके आए हो बातचीत करे का? आ नंदियौ तुमहू, बच्ची पहिले नहीं बताई सकू ई सब बातें। 4-5 लाख रुपया लगावा बियाह शादी में, हम पंचे ऐसी वैसी कर्जा काढ़ी के, हैं? अब जौन है कि ई सब ड्रामा कई रही, नंदोई जी का जिंदगी बर्बाद कई रही, उनका बेचारे की में कौन गलती? देख लियो भाभी जी, हम बहुत समझावे कोशिश कर रहे हैं आपकी नंद कहिया, लेकिन इनके समझे में नहीं आवत। और हम कही रहन कि वही लालची, अगर उन सच्चा प्यार करे होती ना, करती होती तो बियाह के बाद यह भी तो जौन है तुम्हें निजी जिंदगी में दखल अंदाजी ना करती, सोचती चलो जहाँ रहें खुश रहें। हैं? प्यार करे के मतलब नहीं कि बियाह कई लियो, इंसान खुश देखा चाहत है। नहीं, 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 हम बहुत प्यार करी तो भाभी। खबरदार हमका भाभी कहे कोशिश करे तो। हे भौजी, हमें नरेंद्र के बारे में कुछ न बोलो, हम बहुत प्यार करी थे, हमें नरेंद्र बहुत प्यार करत हमसे। कौनो बात नहीं, कोर्ट मैरिज कर लिया इनके साथे, तो जौन है कि और रहबे अपने पति के साथे। ए बहिनी, अब पगला वगला गई का? हैं? अबहिन मार, अबहिन लाठी उठाए के मार चोकरा कर दिया, अब तुमका मार के दुई जन का हाथ गोड़ अबहिन टूट डरबाई। हे, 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 ए लाडली के पापा, इधर ऐसे आओ जरा। अब जई बित बताई तो वही बित करब ध्यान से। ई जौन है ना, ई हमका ठीक नहीं लागत है जौन लफड़ा है। प्यार व्यार नहीं तो ई सब करत है। नंदोई जी सही है, अगर वी सही न होती ना तुरंत थाना पुलिस कर देती। नंदोई जी अपनी बच्ची से बहुत प्रेम करत, तबे उनका छोड़ा नहीं चाहते। ऊ कहूँ होते ना, तो मार टूर के भगाई दिया थे, छोड़ दिया थे। हाँ, बताओ, हइये दिखाता है। अच्छा, का कीन जाए फिर? अपनी बहिन का सबक सिखावे के लिए कुछ तो करेन करते, वही की आँखी में यहाँ प्यार के पट्टी बंधी। लड़िका का जनी का माया जाल फेंके। ऐसा करो, घर से सही में तुम लाठी निकाल लाओ, और जहाँ तुम मारे कही हो ना कि बहिनी के मार टूर के जौन है कि हम गिराई दिया, और इनके आशिक कही हैं, तो खुदे डरन के मारे भाग जइहैं। वही हमका पता है, जौन 10 लाख रुपया तुम्हारी बहिनी के नाम जमा है, वही पैसने के चक्कर में, लालच के चक्कर में है ये शादी करा चाहत। शादी कर लई, भगाई दई। हाँ, हमका पता है नहीं, कऊ एक शादीशुदा लड़की से काहे शादी करा चाही, सोचे वाली बात है भला। हाँ, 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 सही कहे रे। तो हियाँ रहो, हम लाठी लेके आइत। अबे तुम्हें भैया फैसला करिहैं। हे भाभी जी, फैसला करे खातिर आप लोग के पास आए ना, आप अपनी बहिनी का, अपनी नंद का समझाओ, जौन है कि नहीं तो हमका का भाई, अब गांव समाज के सामने, रिश्तेदार के सामने तुम्हारी बेइज्जती, हमारी बेइज्जती, हमारी घर परिवार के बेइज्जती, इनके नहीं समझ में आ रहा है, इनका प्यार का पट्टी बंधी है। अरे नंदोई जी, तुम टेंशन ना लियो, जौन होई सब नीकई होई। सारिया का ऐसा बहिनीवा का हमका जरूरत नहीं ना। ला आन यही तलवार, यही से तुमका पंचन का बहिन गिराए देइत है, बहिन काटे डाल देइत है। ऐसे बहिन का का करबे, जौन गाँव देश में हमार बदनामी करावे, नाक कटावे, अपने आशिक के साथे शादी करे। हम गाँव देश में यहाँ रहित है, गाँव समाज में रहित है, हमार व्यवहार इतनी व्यवहारी है, अत्ते मान सम्मान से तोरे अच्छे घर में तोहिका बियाह करा। अब ऐसे दशा करा चाहत है, ना रही बांस ना बाजी बांसुरी। अब बहिन पहले, सबसे पहले हम तोहिका मारित, ओही के बाद तोरे आशिक का मारित। अरे दादा रे दादा, ई का भाईवा, ई का मार डारी त हम ऐसे बियाहे करके का करबा? धीरे धीरे ठैया से हम खसक लई। जाहे खातिर त बियाह करा चाहित रहे, 10 लाख रुपया मिल जाती। और जब नहीं का मारी डरिहैं त पैसा कहाँ से मिली? कहाँ भागे ले आता? रुका पहले, पहले बहिनीवा का चलाउबे यहाँ तलवार, फिर तुम्हारे ऊपर धरबे, तुम्हारे गटई पा। अरे हमारे नरेंद्र, हमका मुसीबत में छोड़ के भाग गए। देख लियो, तुम्हारी आँखी के पट्टी खोली जाए, बहिनौ ना समझ में आवई तो। नरेंद्र नहीं, पर्यंत ई प्यार करे होती, तुमसे प्रेम करत होती ना, तो तुमका ई बीच के मुसीबत में छोड़ के ना भागी जाती। बताओ, भगवान तुम्हारे आँखी की पट्टी खोल दिए। उ तुमसे प्यार नहीं, तुम्हारे 10 लाख रुपए से प्यार करत रहा, हैजा गाड़ा। ए भैया, हमका मारियो ना, हम सब कुछ समझ गए ना। हम बहुत बड़ी गलती करे जाइत रहन भैया भौजी, लेकिन ई हमार सच्चा प्यार ना रहा, ई हमार धोखेबाज आशिक रहा कि हमरे दौलत से प्यार करत रहा। हम समझ गए, सब कुछ समझ गए। देख लिहा मुस्कान, तुम देख लिहो, इतना समझाएन तुमका समझ में नहीं आवा। अरे भैया नंदोई, आओ बैठो, पानी पत्ता करो, इनके चक्कर में यहाँ तुम, हाँ नहीं तो। हे बहिनी, अब घबरा ना, तुमका खाली सबक सिखावे खातिर तुम्हारे आँखिन पर जौन पट्टी बंधी रही, उके खातिर इनका तलवार उठाएन। देख लिहो, ई बीच के मुसीबत में तुम्हारा आशिक तुमका छोड़ के भाग गवा। उ प्यार खाली तुम्हें 10 लाख रुपया से करत रहा। समझ गएन भैया, सब कुछ समझ गएन। हमका माफ कर दिया भैया भौजी, हम अपने राजू के साथे खुशी खुशी जीवन बितावा चाहित। हमका कौनो आशिक ना चाही। वो धोखेबाज के साथे हम बियाह नहीं तो सब कुछ करबे। वो मिल जाए तो ओके चार जूता मारी हम उठाए के। चलो ठीक, अब तो समझ गए, अब तो तुम्हें आँखिन से गलत पट्टी उतरी गई, गलतफहमी जौन पाले रही है। हाँ राजू जी, तुम बहुत सही जगह पर लाए हमरे भैया भौजी खिया, नहीं तो हम वही की हैजा गाड़े के जोर जबरदस्ती में बियाह कर ले, फंसी जाइत हम। यही तन के लड़का ही सब फंसा लिया थे लड़कियन का। चलो अच्छा ठीक है, त भला त सब भला। बैठो, जब ननदोई जी खाना निखार दे, खाओ पियो। हे भैया, हमका माफ कर दिया, अपनी बहिनी के माफ कर दिया, हम नहीं समझ पावा। कौनो बात नहीं बहिनी, लेकिन चलो तुम्हारी आँखिन से इतना बड़ा धोखा, इतनी बड़ी पट्टी जौन बंधी रही प्यार के, उतरी गए कि नहीं उतरी गए? हमसे अगर बताए होतू तो पहिलवे बियाहे के पहिले न हम छानबीन कई लेइत। हमका सही लगत है तो हम बियाह कराई देइत। का तुम्हारे बारे में हम भलाई चाहित बहिनी, हैं? हाँ बच्ची, तुम्हारे बारे में सबका अच्छा ही चाहत, हमार नंद अकेले कऊ बुरा थोड़े चाही। देखे भैया बहिनी होरे, यही तना आजकल लड़कियन कहिया लड़का फंसाए ले आते। बाकी बहिनी होरी, भैया बाबू लोग, आप लोगन का ये वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताएं। और जब नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो सब्सक्राइब कर लियो, हैं, और लाइक कर दियो, और बेल आइकन के घंटी जौन रहत ओका दबाई दीन करो। जब सबसे पहले वीडियो डारी तो आपके जौन है फोन स्क्रीन पर यहाँ सबसे पहले हमारा वीडियो दिखाए, पहुँच सके अति अच्छी अच्छी वीडियो देखे के लिए। हैं, तो आप लोगन की का राय है भैया बहिनी होरी, कमेंट बॉक्स में जरूर बतायो। अब वीडियो देखत देखत बहिनी भैया होरी लाइक जरूर कर दीन करो, यही से बहुत मोटिवेशन मिलत हम लोगन का। बाकी जब नए प्रिय भैया बहिनी दर्शक हैं, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम, तो जरूर सब्सक्राइब कर लिए। और पुराने दर्शक तो हमें सब्सक्राइब करेन है सारे चैनल हमारा, मतलब दिव्या आरबीएल चैनल। बाकी तो बहिनी होरी ठीक है, नेक्स्ट वीडियो में कोशिश करा जाए कि नाम लीन जाए, वीडियो बहुत लंबी हो चुकी है। हमें पढ़ना बहिनी रोज कही रही, नाम लिए का काल कोशिश करा जाए। बाकी जौन है बहिनी भैया होरे, तब तक के लिए दिया जाए इजाजत, और मिला जाए बहिनी होरे नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए राम राम, टाटा, प्रणाम, बाय बाय, नमस्ते। बाकी बाकी भैया बहिनी होरे सब लोग वीडियो का लाइक जरूर कर दिन करो, देखत देखत है। और कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिन करो। आप लोग बहुत सारे लोग वीडियो तो देखत, लेकिन आप लोग कमेंट नहीं करते। कमेंट करा करो वीडियो कैसी लगी है, और आगे कौन स्टोरी चाहिए, कैसी, सब राय दिन करो आप लोग। बाकी बहिनी भैया होरे आप लोगन के धान कटे लाग कि नहीं, आप लोग जरूर बताओ कमेंट बॉक्स में कमेंट करके। हमरे हियाँ तो बहिनी होरे कटे लागे धान। बस बहिनी भैया होरे लागत बस आप लोगन से इतना बातचीत करा करी फोन के माध्यम से। चलो बहिनी होरे दिया जाओ इजाजत। अच्छा फिर काम धंधा करे के है, मैं नंदोई जी आए हैं, बनाई खवाई देई, अच्छा अच्छा मेहमानी कर देई। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।